ओ बड़का भाई, ए, सुनी लियो भाई, हियाँ आओ। अरे का होइगा भैया? अरे बताइए, बोल। सुनी लियो, पाए लागी। खुश रहा भैया। अच्छा है? पूत हमरे अब्बे दंदन दंदन गया है, देखे होई हो। हाँ, देखा है। हाँ? लई गए मलकिन का। हाँ, लई वो गए। रही, हाँ, देखा है। हाँ, लई गए। बाजार लेके गया। हाँ। हाँ, हाँ। तो ये काहे बाजार लेके गया है? करवा चौथ है। करवा चौथ के खरीदारी करे गया है पूत हमरे। अच्छा। हाँ, तुसे बताई था रामदेव भाई, सुन लियो। मेहरारू हमरे 3 दिन से कहा थी, "भैया हो, ले चलो तई भर हमार दवाई कराए लो।" हाँ। पूत हमरे ऐसा सुना था, यह कानस और यह कानस निकाल दिया। अरे वो भैया, हाँ। ई क्या, ई हाँ, काहे भरे ना आई है? हाँ। तुमका देख के रोई कि हम आपन पेटवा टोई। हाँ। हाँ। तो सुनो का भा, वो बैटरी रिक्शा मंगाई। हाँ। बैटरी रिक्शा। हाँ। और बैटरी रिक्शा बहादुर है, दो जने सलाह बनाए, तैयार है, कुरकुरे बैठे हैं। और यह दयू बरसत है, लेकिन यह का फिकर नाई है। हाँ। का लावे यह जानता हो? हाँ। साड़ी ले है, ब्लाउज ले है, पेटीकोट ले है, पायल बदलई है। यह पायल बदलावे की। जाए देव भैया, अब करवा चौथ लगता नहीं है, काल करवा चौथ है, तब और का करिए? हे भाई, हम लाठी मारब। हाँ। हाँ, लाठी हम धरे हैं, मेहरारू हमरे कहा था, खैयत ना करो। हाँ। लेकिन अब खैयत होई। आए हो, ई बताओ, गोहूँ जौन बिकाल, ओकर हिसाब नाई दिहिन अभी तक। चाउर बिकाल जौन, ओकर हिसाब नाई दिहिन 5 साल का। ई रुपयवा कहाँ से आवत ही? आय? अरे तो भैंस बिकान, तू जानत हवा भैंसिया जौन बेचा। हाँ। आय? वहका हमका 27,000 रुपया मिला। वहाँ यही दुई परानी गमन की हम। अब हे, पानी सर से ऊपर होइगा है भाई, हम घर से निकाल दिया। ना, अब घर से निकार उकार न दिया हो, अब अंतिम समय है, अब हमार तोहार सबके का धरा है यहाँ, अब वैसे जमाना है भैया। इनका मेहरारू परो का कहा थी, कहा थी, "बप्पा से पूछो खइहैं कि ना खइहैं।" हाँ। आए हो, कोई और हमका बनाई दिया था। हाँ, तो वो हम पूछे कौन था? कौन पूछे? हाँ, कौन पूछे? पूत हमरे समोसा ले आए रहा, चटनी ले आए रहा, गबर, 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 घर भर खाए। कुरकुरे पहुड़े रहे, लड़के बच्चन खवाए। बात। मलकिन हमरे भूखी रही। हाँ। बच्चन हम हिंताओ। हाँ। तो बप्पा का एक टाइम का खाना दुश्वार किया हो। हाँ। बाजार करिहो तू, हाँ। खिलावन बाजार करे दिया है तू का? हे भाई, हम लाठी से मारब। दिन रात मर्दे से लड़त थी, कट, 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 कट। कहती साल भर एक त्योहार है। या देखो, हाँ? करम, हाँ, और कर, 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 कर नाधे रहत थी। नाधे रहत। पूत हमरे निकरिया मुँह बनाए चिनौटी है, मुँह पर 12 बजत है। हाँ। हम उनसे पूछा, "का भा?" हाँ। कहिन, "वही खैहस किहा है।" तब खैहस किहा है जब, हाँ। तब काहे भूखी है? हाँ। मर्दे से लड़ाओ और नौटंकी करो। गलत कही तो कहा, मर्दे देख नहीं पावत है। का चाहत ही तू? खाली यही खातिर भूखी हो कि गबर गबर खूब खाई और खूब बाजार जाए खरीदारी करी? हाँ। हमरे मलकिन, तोहरे मलकिन नाई लड़ी, ये सब शांति से भूखी रहत रही, प्यासी रहत रही, जौन दइ दिन जाता है, ले लेत रही। अब तो दादा 2 महीना पहिले तैयारी होए लागत थी, तैयारी करती 2 महीना पहिले, उछिंद कइ दीन। मर्दे मर्दे हम उछिंद होन जात है दादा। उछिंद होन जात है। हाँ। भाई, बिल्कुल सही बात कहा तो श्रद्धा, गलत नहीं कहा। श्रद्धा नहीं रहि गए भाई। हाँ। आस्था नहीं रहि गए है, कौनो व्रत के, ना कौनो पूजा के, ना कौनो पाठ के। हाँ, पाठ के, बिल्कुल सही बात है। कहा बताई, पेट उजरत है, पीठ उजरती पीठ भाई। उजरती है, हाँ। सही बात। कौन चौपाई सुनावा करत हूँ? हाँ। हाँ? अरे मोह सकल व्याधिन कर मूला। हाँ। अब गोस्वामी जी रामायण में लिखे नहीं है। मोह और सकल। कहते हैं, "पुण्य उपजे बहुत तूला।" बहुत सही कहो। हाँ। दादा। तो अब ऐसे झेलो भैया कौनो। झेली थैया है, मोह सकल व्याधिन कर मूला। मूला। सब व्याधि के मूल जड़ का है? जड़ वह है। मोह। मोह। हे भाई, छूटत नहीं है हो। नहीं भाई, मोहवा, मोहवा जब लिख न छोड़ी हो, अब मोह छूटब अतना आसान नाई है। बड़का भाई, तुमसे आपन दुख बतावा है, अगर अइहे लौटी हो तो समझाए दिहो। हाँ, हाँ, अइहे, अइहे, ऐसी तब हम समझाए समझाए दिहो, नहीं, गोड़ तू उधारा। हाँ। हाँ, समझाए दिहो। हमार की उनका है? नाही, तोहार का है। हाँ, वह का। तू हमार बड़का भाई है। हाँ, तब ठीक है, हाँ। तो अइहे तो हम उनका समझेबे भैया। जाओ, तू आराम करो, हमरे कहे कम से कम आए हो तो। हाँ। जाओ। जाओ बड़का भाई, पाए लागी। खुश रहा भैया। हाँ, हाँ, समझाए दिहो। हाँ। हाँ, समझाए दिहो ना, निकार तब छोड़ब घर से, निकार तब छोड़ब दादा। ओ महतारी, शांत से बात करो, शांत से रहो, ई मामला ना निपटाई बेबे हम। ई घर का मामला दादा ना निपटाई बेबे। वाह, हमेशा बवाल, हमेशा बवाल, खाली बवाल रहि गा और कुछ रह नहीं गा। तू तो हुआ चला आया हुआ बैठो दादा, आय? मामला अभी फर्च नाई भा है। अब तू निकरि आयु, तूसे हम कहा रहा निकरि के बहिरे आयो बैठो, कहा रहा, तब काहे बहिरे आए? बिना मामला फर्च किहे तू अंगना में कूद दुआरे फोड़ रहे हो। अभी अंदर रहेन जब तक, तब तक हुआँ बरबर बरबर किहू। अब बहिरे आए बैठे ना दुआरे पर तो हियो निकरि के बरबर बरबर करती हूँ। हिसाब किताब मिलत नाई है, तोरे बाप हमरे पीछे परे हैं। हाँ, वही कहा था दादा, अतना खर्च होइगा, रुपया कहाँ होइगा? हम तो कोनो मामले नहीं चलाई थे, कोनो बातें नहीं करी थे। तू जानो, बप्पा जाने। तब तू काहे अंगना मा से कूद दुआरे पे आइके बैठे हो? पूरा मामला फर्च होइ जात बहुत क्या? जब बोले लागत थी तब तोहार अतना बड़ा जीव रहत है, और जब कई डार थी तो ओके बाद बैठ पछतात थी तो अत्तर बड़ा जीव कई लेत थी। नौ दिन भूखी रहे, पारन के दिन सोचा लाओ दुइ चार बाभन खवाए दे, दक्षिणा दिए के भवा कोई घर मा टूटे ही नहीं, कोई लगे टूटे ही नहीं। अरे तो हमसे बतावे चाहिए, टुट्टा नहीं रहा तो हम टुट्टा दे दे। चाट खाए कोई, टिक्की खाए कोई, चाउमीन खाए कोई, अगर मुहारे भी खाए चला आई तो 10-10 के पत्ता खूब निकली। ठीक है महतारी, ठीक है, शांति से रहो। हाँ, हमका बैठे रहे दियो। तो तू पूर करो चाहे तोरे मेहरारू पूर करे, या का पूर करो, तोरे बाप के आगे धई दे, हम छुट्टी पाई। ओहो, हम कही तो जाओ अंदर जाओ, अंदर चली जाओ महतारी का, उठ के चले जाई गाँव का। ठीक है पूत, पौड़ो, पौड़ो, हम जाई तो वही है, लेकिन इंतजाम करे के परी, ना करियो, परान दे दिया, हम परान दे दिया, दादा जाई था। हे महतारी, हम कही तो चुप्पे ही चली जाओ अंदर बस। ए भाई, ए भैया हो, कोई है? क्या हो? भैया, का हाल है? कहिया आओ परदेस से तू? ये हमरे माँ के नेबो तूर लायो तू? ए नेबुआ तोरे माँ के तूरन है। तू कैसे पूछ के नेबो तूर लायो? देखा द्वारे कोई रहा नहीं, तो हम का करे, पूछे कोई से नेबुआ तूर ले। बहुत गलत काम किहे भाई, चोरी कइके जौन तू नेबुआ तूरो, बहुत गलत काम किहे हो। एके तोरे भौजी बनइहैं अचार, आधा पठोइबे ससुरार, आधा खाब हम। हे चैतराम भाई, एक बात कही, ससुरारी अगर तूका भेजे के अचार बनवाए, तो अपने दम पर भेजो। ई दूसरे के पेड़े के, दूसरे के द्वारे के, दूसरे के बल पर ई तू ससुरार अचार ना पठइ पइहो। ई काम गलत है, तूका कमानो की गलत किहो है। ए वहाँ पूछे वाली कौन बात है? अब पूछे ले थे, "ए भाई, तोरा माँ के दू ठो नेबुआ तूर लाने लिए जाए?" अब तूर लायो है तो ले जाओ, लेकिन फिर दोबारा ई काम किहो ना। हर साल तोरा पेड़ में देखा सर जात है, अगर असो हम एक ठो और दू ठो तूर लेने तो कौन गलत किया है भाई? मनोय सरी जाए, मनोय गली जाए, महतारी हमरे जो कहूँ जान पाइन, तो बे भैया हमरे ऊपर बिसाई जाई और तोहार तो गज कई डरी है। चुप्पे हेका लेके निकल जाओ। ले आपन नेबुआ ले लियो, लियो। अरे भैया वापस ना करो, हम वापस नाहीं मांगित है, लेकिन कमवा एका मानो कि गलत किहो है। गलत किहो मैं नाहीं किहो है, काहे नहीं माने तैयार हो? काहे गए तू, तू ले आओ नेबुआ? पहले तोरो द्वारा बाहर झाँके न कोई रहो नहीं, गोरावा कोई बोला नहीं। फिर गए ना पेड़ की तरफ, वाह, पेड़ लगे खड़ा होके कहा, "हे महाराज, हमका जरूरत ही तोहार, हम आज तूरे आए ना।" पेड़ कुछ नहीं बोला, फिर कहा, फिर नहीं बोला। तीन चार बार पेड़ से हम बातचीत करे के कोशिश किया, ऊ चुप्पे ठाड़ रह गया, बोला नहीं। "हे भाई, हमरे लाग गए रिस, हमरे रिस लाग गए, तू तो तूर लिया नहीं, जो तोहार मनो तोन कह लियो, कहो तो वापस, वापस दे दी, लेओ, लेओ।" जाओ, लेके जाओ, भौजाई दियो, और जल्दी से काट अचार बनावे, ससुराल लेके जाओ। ठीक है भाई, लिए जाई थे। जाओ, चला जाओ भैया, नहीं बवाल हो जाई। का भाई? वाह, घोरावे लगी भैया, जाओ। जाई थे। चले चैतराम, जाई थे भाई। जाओ यार, आई थे, आई थे महतारी, आई थे।